अब भली भइल जोरे जोरे अनाउंसमेंटवा करतिउ नाई। करी तो है, अन्हरानियो नाई देखात है। आ एसे बढ़िया दतुला बहिनी तुही लिहे होतिउ मइकवा, तो जोरे जोरे बोलतिउ, पूरे गाँव मनई सुनि के आ जात लगे। अरे हमार भौजी, मने वह हम्मे दिही दादा, झटक के लै लिही हाथे मा, अब यही कनई मा ठढ़ियाए ही, तब से एतना जुड़ जुड़ है बिना चप्पलिया के। अच्छा, तो आओ तोहरा ही लोग बोलो ई। मने जैसे घर से चलन है, तैसे जिज्जी कही है कि मइके मा तुही बोलेउ, तोहार आवाज कड़ा है। मने तोहरे लोग तो कलसा मा अच्छत लिहे हू, तो तोहरे लोग का तो चप्पलो नाई पहिने का रहा, और हम माइक लिहे बाटी, मइके मा बोले क है, तो हमें तो चप्पलो पहिने का रहा, तौने पर नाई पहिनन। तो जैसे तोहरे लोग जड़ात ही, जुड़ात है तोहरे लोग का गोड़, वैसे तो हमरउ। अच्छा दादा, बहस ना करो तू, बोलो माइकवा मा बोलाओ, गाँव मनई आवे। जिज्जी हो, जौन कहे के साफ कहब, चाहे जतना ललाई लेब, चिल्लाई लेब, हमें तो लागत है गाँव का मनई नहीं आई है। चली के घर घर बाँटो, घर घर दियो अच्छत। अब बहिनी, हमरे गाँव के प्रधानो बड़ा होशियार रहे। आ जोधापुरी से अच्छत आया गगरी में भरी भरी कि पूरे गाँव बटाए दिहो। तो वह का किहिन है, लाई का हम्मे पकड़ाए दिहिन, कहिन, "या बड़की जिज्जी, तू बड़ी फेमस हो, तू ही बाँट दियो पूरे गाँव मा।" तो मने अबही कल्हिया परसों बहिनी लोग एतना पानी हमरे गाँव बरसा कि जौने ठाई निकर जाओ वही ठाई सड़क जुड़ जुड़ भा है। अब जाति का अच्छत यस चीज चप्पल पहिन के कैसे बाँटी? तो उहै तो कहित है, प्रधान का चार पाँच जोड़ी चप्पल नाई दे दिया करा हमरे लोग का कि ठंडी मा पहिनी पहिनी अपन अच्छत बाँटे घर घर। अरे अच्छा चलो दादा, तू अनाउंसमेंटवा करो, देखी तो नाई केहू आई तो चलो घर घर देई, का करे क है। अरे भौजी, चलो का करे के बा, शुभ काम कर चीज हुए तो चलो बाँटी ना हो जा तनी कष्टे सही कि नाई। उहे कुल तो सोच के बहिनी लै लिहन, नाही नाई करन प्रधान से। चलो जीजी, हे जेठानी, करो हो अनाउंसमेंटवा, तू और जड़वाए डारत हियो। करे खो करो ना, हम्मे दियो। काहे देई? हम बोलब, जिज्जी हम कहे रही तो हम ही बोलब। हेलो, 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 चाक। खूब जोरे अरराई के कहो, हाँ, कहो कि अच्छत है जोधापुरी से, आओ सब लै लियो। जाओ जिज्जी, यह मेर थोरो बोली जाई। अइके मइके मा बढ़िया तरीके से बोले के चाही, शहर का भाषा जैसे बम्बई उम्बई बोल जात है। तो बोलो दादा, तू अपने मर्दे के साथे कुछ दिन बम्बई दिल्ली रही है, तो यही मारा तो मइकवा तुही पकड़ाए रहन घरा। बोलो जैसे तोहरे आवत हुए। हाँ तो ठीक है, टांग ना के अड़ाओ, हमें बोले दियो, उनके लोग का समझाए दियो जौन पीछे माही। तोरे ना कुछ बोलत जाए और ये। आ जाओ जीजी, उन्हें बोले खवा बोलते नहीं, हमरे लोग का बोली था। नहीं बोलब जीजी, कह दो बोला मैं। अरे हमार भौजी, नाचे के ढंग नहीं अंगना में टेढ़ हुए वाली हाल करे ही वह। अब तक बोले के तमीज होत ना तो कब्बे नया ललाई देती। वाह, हमहू के लागत है रे। चलो जाइत है बोले, गोड्डी रेटी से हो गया। हेलो, हेलो, चाक, हमारे पूरे गांव के मनइन का सूचित किया जात है कि अजोधापुरी से अच्छत आया है, आई के लई जाओ। आही, फुरा केतना नीक बोले लगे, दखिन एक जेठनिया, और जोर से नीक नीक बोल के धक्काड़ू। चार गगरी अच्छत अयोध्या ने दान दिया है। हे दखिन एक जेठनिया, इहौ कहि दे कि अच्छतिया का काव करे खाए। अब जीजी हमें डिस्टर्ब ना करो बीचे में, जैसे बोलित है तैसे बोले दियो, हमें कुछ सिखाओ ना। रहे दे जीजी, ना सिखाओ बाऊ, हमरे लोग तो उतना नहीं बोल पाइब जितना बोल ले जाती दखिन एक जेठानी इतना बढ़िया। हाँ दादा फुरा। कम से कम भौजी इतना बढ़िया बोल तो लेथी। बोल रे दखिन एक जेठनिया, बोल, अच्छा बोल। हमरे जितना कुल ग्रामवासियों को सूचित करते हैं कि चार गगरी चाउर, अच्छत कहे का जीजी, चार गगरी अच्छत अयोध्या ने दान दिया है, इसको घर में रख लियो, पुण्य कार्य मा, शुभ कार्य मा लगाए देते हो तो बरकत होते। और निमंतारण चल के अयोध्या में टहरो घूमो, देखो कुल का का करते हैं सरकार। बोलो ना जीजी केहू जनी। हाँ, हाँ, तू बोलत जाओ ना, बोलब कुछ हमरे लोग। अयोध्या के कुल बनरवन की जय, अयोध्या के कुल मनइयन की जय। हे दखिन एक जेठनिया, इहो कह दे कि जौने दिना रामलला का मूर्ति बैठी, वह दिना चार चार दिया सब जलाई दियो अपने घर मा। जिज्जी कही था हम बहुत कुछ कहब, हमें डिस्टर्ब ना करो ना, हेलो मैं अपना बोलो। नहीं रे दादा, शहर वाला भाषा बोली नहीं पाइब तो बोलते नीक बोल लेते। बोलो, बोलो, हो दखिन एक जेठानी, ओकरे बाद आगे बढ़ाओ। हाँ, तू फटाफट बोलत जाओ, जैसन बोलत हू बहुत नीक बोल लेत हू हमरे जेठानी, हम तो दादा ओहू लाग नहीं है। बोलो भौजी। हमारे गांव का वासियों को सूचित करते हैं, अच्छत लई जाओ और अच्छत धई लियो, शुभ कार्य में लगाते रहेंगे। और नरेंद्र मोदी प्रधानमंत्री मुख्यमंत्री से चल के अयोध्या में बात करने के मौका मिलेंगे, उनसे अपने अपने गांव में कंपनी कारखाना खुलाने के बात करेंगे। जौने सती हमरे लोग के मर्दन को सहियर मा भटक के कमाए के दूर मेहरारू को छोड़ के ना जाए, यही गँउवे मा रोजी रोटी करेंगे। हो देखो, ये तो बड़की नेता मंत्री बन गई, ये तो भाषण देवे लागी। घर घर अच्छत लेवे का कहि गा है, चल के घर घर बाँट दियो, एक एक पसर लइ ले सब। अइसन है ना जिज्जी कि आज जौन अपने गाँव के मनइयन से कहे रहबी, उहै जाके बिहान वहाँ करिहैं। ऊ का दादा? सुनो जिज्जी, खाली यही से थोड़ा ना मतलब है कि अच्छत बटाइ देउ घर घर, गाँव के बिरादरी के मनई खुश, पहुँच जाए जोधापुरी मा, टहर लिया, घूम लिया, दर्शन कइ लिया, यतने से थोड़ा ना मतलब है। कुछ जान पउते नाहीं हो तोहरे लोग। अरे जिज्जी, कहत देश विदेश से मनई लोग अइहैं टहरत घूमत जोधा मा, और खूब कमाई होई। अरे विदेशवा से जब अंग्रेजो अंग्रेजो अइहैं घूमे अपने देशवा मा, तो डॉलर दे दे जइहैं डॉलर। तो वसे का होई रे, दखिनहा जेठनिया सही तो बहुत जानत है। डॉलर वालर का बोला दादा, होइ सकत है बम होए। ओ देखो, डॉलर माने जानते नहीं, वहाँ का रुपया पैसा हुए विदेशवन के, अंग्रेजवन के। हाँ, देखो दतुला बहिनी जानत ही। तो ओसे का होई रे, बता तनी भर तब आगे बढ़ी। देखो जिज्जी, विदेश से अंग्रेज लोग जब अइहैं टहरे तो खूब महंग महंग होटल बनइहैं और बढ़िया बढ़िया खाए के जइहैं और मारे रुपया के जानो पार्टी उठी पूरे अजोधा म। तो जौन कुल रुपया इकट्ठा होई उ बैंक मा जमा होई, मने वह डॉलरवा। तो यही नाते चलि के वहाँ सरकार से यह कहक बाय कि हमरो लोग के गाँव मा कंपनी कारखाना कहूँ खोलाए दो थोड़े थोड़े दूर पर, कि जौने यही बगलिया रोजगार मिल जाए, हमरो लोग कुछ करा जाए, आखिर माज सैत का सत्यार बैठी रहा जात है, चार पैसा कमावा जाए, बरकत होई। हे फुरा है, आखिर अजोधा मा इतना इतना रुपयवा गिरी, सब अइहैं खरीदिहैं, घूमिहैं, टहरिहैं तो फायदा तो होबे करी। हाँ तो जिज्जी, वह कहा था सरकार से ना कि जौन कुल रुपया पैसा मिली, जगह जगह कंपनी कारखाना खोलाए दो कि जौने सबका हर हर ना भटके को पड़े, यही कुल रोजगार पाई जा, करें खाएं सब। अरे अदा की हमार तोर सुनी? काहे नाहीं सुन जाई, जब सभे जने गूंग बहिर बना रहबो तब थोड़ो ना कुछ होई। अब की जतो गाँव मा वोट मांगे आए सभे, तो यह कुल कहा जाई कि भैया हो, तोहरे लोग अपने जरिया से प्रधानमंत्री, मुख्यमंत्री तक यह संदेशा भेजवाओ कि गाँव जवार मा थोड़ेक थोड़ेक दूर पर कौनो न कौनो कंपनी कारखाना अइसन खोलावे कि सबका नकचरवे रोजगार मिल जा, करें खाएं सब। ए हाँ, कहती कि जौन छोटवर के नेतवे मंत्री वोटवा मांगे गौवा मा आवाला, जब चुनौवा आवत है, तो उन्हीं लोग से जौन कहे रहो, उ संदेशा उनके लोग तक पहुँचावाला कि जनता काव चाहत ही। हाँ तो चलो घर घर अच्छत दियो। जिज्जी, हमें लागत है ई मइकवा है खराब, गौवा मा अवजिया ना आ जात है। ए दादा, तब तू फहिया फहिया एतना बोलियो तो खाली हम ललकी दखिनहिया और दतुला बहिनी सुनेन। हाँ जिज्जी, हमें लागत है अपने कह के अपने सुन लिया गा हमरे ही लोग खाली। का कहत हो जिज्जी, एक दाईं फिर चिल्ला चिल्ला बोली मैं कम? अरे है देरिया, चल घर घर अच्छत बाँट दिया जा, कुछ ना चिल्ला लाग बोलू। तो जौन कहत हो जनता के समझ मा ना आई। सही बात कहो जिज्जी, जनता चाहे तो एक मिनट मा मन का जिंदगी बदल जाए, लेकिन केहू चाहता ना है कि हमार जिंदगी बदले। अब की जतो वोट मांगे आए तो अपने गाँव का मनई इहे कहा जाई। कहित तो है रे दखिनहा जेठनिया, झूठे ना फटिया। सभे खुश हैं, चल अच्छत बाँट। एक दाईं टराई मार ली के जाने अवजिया चले जाए। हले आओ, हले आओ, चाक। हमारे गाँव का मनइयन को सूचित किया जाता है कि आए आए अच्छत ले लो। जिज्जी हो, 100% श्योर होइगा, माइकवा खराब है। खराब है ये है, नाहीं तो अब तक गाँव मनई आइ गए होत, केउ बहिर ना आई है। आओ चलो अपने दादा आवा जाए। निहायत है प्रधान, बाबा जी का ठुल्लू पकड़ा दिहा है माइक नाई। अब काव चली आगे तो रहिए बंद है। पहिले रहा घुसरी के लुकाए जात रहे ना, घुसरी नाई सकित। यह से ढेर आगे बढ़ी नाई सकतू कीच का। अच्छा चलो दूसर राही। अइया गोड़ धरी था, अइया हमरे लोग गोड़ धरी था। अइया हमहूँ। आवे अइया हमहूँ। अइया जब सब है तो हमहूँ। जियो जियो सुखी रहो, दूधो नहाओ पूतो फलो। इहे हुआ अजोधापुरी क अच्छतिया। हाँ, हाँ, अइया इहे हुआ। एक एक पसर पूरे गौवा में बाँटे खाए, सबके घरिया दई दिया, नहीं है तहार घरा बाकी रहा। कहन चलो वहूँ दई आए, अइया बैठी हुई है बहरवा। तो ई अच्छतिया का काव करे खाए? ई अच्छतिया का ना अइया, कौनो शुभ कार्य करे होई, चाहे जवन कौनो तोहरे घर मा शुभ कार्य होई, तो दुई दुई दाना वही अच्छती मा मिलाए दिहो। जैसे कहूँ जर जमीन लिखायो, कथा वार्ता सुनियो, तो अपन वहाँ अच्छती मा मिलाए के पूजा कर डारियो, नेई मा थोरेक डार दिहो, अगर नेऊ भराए जात होई। औ कहत कि जौने दिना मूर्तिया वहाँ प्राण प्रतिष्ठावा होई, वही दिना कहत खीर उर बना तो हम दुई दाना डार के घर भर खा लिहो। जौने कौनो शुभ काम करो, वही में लगावा करो, का करे खा, तनिक तनिक दई जात है, संभाल के धरे रहो। इस अच्छत का मतलब समझती हो क्या होता है? हे बहिनी रूमी, ई कहिया आई अइया? अरे दादा, बगलिया बैठी ही बकिल तो ध्यानवा नाई दिहन, जब बोली तब सुने ना। और बहिनी बताओ, तोरे अम्मी पापा गुजरात मा भले हैं? आ हवन हु लोग? हाँ, हाँ, सब आए हैं। सब लोग मामू जान के यहाँ चले गए हैं घूमने, मैं नहीं गई। हम अकेला रहन तो कहने कि नतिनिया तो रुक जाता ना जाए। अरे हाँ, तो नतिनिया हम्मे बहुत मोहाइली, तो कहिस अच्छा ठीक है दादी, नहीं जाएंगे। तो बहिनी बताई दो, अच्छतिया के मतलब का होत है? अब जितना जाने सुने रहन उतना कहत जाइत है। बहुत घरे दिहनी तो सब जनी है पूछी अच्छतिया काव करे क है, तो वैसे जितना जानत रहन उतना बताई दिहन। हाँ बहिनी, तनी पढ़ी लिखी बाटी, समझाओ तो हमरो लोग जान जाई। तो बहिनी रूमी, अबहीं रहबू कि चली जाबू फिर गुजरात? अभी नहीं जाएंगे, अभी रहेंगे। अयोध्या का विकास देखने के लिए हम लोग गुजरात से आए हैं। आकर पहले घर पे रुक गए, अब जब मामू जान के यहाँ से अम्मी उम्मी आ जाएंगी तो सबको लेकर जाएंगे अयोध्या का विकास देखने, क्योंकि विकास वहीं का हो रहा है ना। हाँ दादा, एक ठो जुगुर छल्ला बहिनी नसीबदार रही, उन्हीं के एरिया का विकास होत है खाली। अरे दादा, विकास तो विकास। बताए नाहीं बहिनी रोमी। हाँ बहिनी, बताओ तनी, जियरा में लाग है। हम्मे तो प्रधान ऐसन मइक पकड़ाई दिहिन कि जौन जौन मरि मरि बोलेन, ओका अपने बोलेन और अपने सुनेन, पूरे गाँव मनई कहते हैं तक नाहीं सुनन। चक्का नाहीं करे रहा हुइहैं, सुतरे पकड़ाई दिहिन। सुनो दादी, बात मत बढ़ाओ, पहले हमारी बात सुनने दो सबको। सुनाई दे, बताई दे नतिनिया, हे मारा तो बहरे पढ़ाई था। अरे जानती हो सब है जनी, हमार नतिनिया बड़ी होशियारी बा, कुल गड़िए चलाई लेथी। अउ चाहे जतना लाइट साइट के काम गड़बड़ रहे, कुल बनाई लेथी। कल्हिया हऊ बोला लाइटिया वाला बैटरिया बनाई लिहिस, टीविया खराब होइ गया वका बनाई लिहिस, टेपवा बनाई लिहिस, बहुत चीजिया बनावे जानथी हमार नतिनिया। हे तबैया लागत है तहार नतिनिया पढ़ लिख के मुनीजर बनी है। ओ देखो, मुनीजर कहती ना, कहती कि इंजीनियर बनी है। अरे दादा, तो का भा, चाहे मुनीजर बने, चाहे इंजीनियर बने, नौकरी तो नौकरी। को बहिनी रूमी? बहुत बढ़िया बात आप लोग करती हो, बहुत मजा आ रहा है। रोज आया करो जब तक मैं हूँ। हाँ, काम धाम छोड़ के आओ, इनका मनोरंजन करो। जान पर तो सब सत्य आ रहा। या, ले आओ, एक ठो कटोरी सटोरी दे दिया अच्छतिया। अब चली निकरी, बड़े देर से गाँव में निकरा गा है। ओ बहिनी रूमी, बता दे, जियरा में लाग है। सुन लो तब, जब सब लोग इतना परेशान हो, अच्छत का मतलब जानती हो क्या होता है? अच्छत का मतलब होता है किसी को निमंत्रण देना। इस अच्छत को घर घर इसलिए पहुंचाया जा रहा है कि मतलब समझ लो, न्योता मिल रहा है अयोध्या जाने के लिए। तो बहिनी, वो तो हरदी गांठी बांटी जात है न्योता ओता मा। नहीं, अच्छत भी दिया जाता है, चाहे अच्छत चाहे हल्दी। तो कहत बहिनी, जे बड़ा वीआईपी है, ते ही अंदरवा हले पइहैं। जे यहर वहर से जइहैं, ते अपन ऐसे यहर वहर डुडुअइहैं। अरे, तो उस दिन नहीं अंदर घुसने पाओगी, बाकी बाद में जब जाओगी तो बाकायदा चेक वेक करके, मोबाइल वोबाइल जमा करवा के अंदर भेजेंगे। जाना, अपना घूमना, टहलना, देखना। या दादा, बहिनी, वही दिना नाहीं हले पइबा, जौने दिना मूर्ति विस्थापित करिहैं अंदरवा। हम तो चाहत रहन वही दिना हले पाए जाइत मोदी के सथवा। आखिर हमहूँ तो फेमस हई। तब बड़े घर में जन्म ली होती तो घुसने पाती। फोर्सफुल। तब ऐसा बहिनी, बड़े घर का मनई वोटवो दे दिया, का करे गरीब दुखिया दे हम वाला। जब गरीबन का कौनो कदर है ना आई है। बताओ, छाँट के बहरे ठड़ियाए उठब। और वीआईपी लोग अंदर। तो जायो, बाद में देख देख चली आयो, बाद में। उहे करही के परी। अच्छा बहिनी रूमी, हमरे दिला मा एक ठो बात है, कह दी? बिल्कुल कहो, सुनेंगे। यह कही था ना कि तू पढ़ी लिखी बाटू, कियन तहार सुन ले सरकार। बहिनी रे, हमरे गौवा मा ई कौनो कंपनी कारखाना खोलाए देती, बहुत मेर का काम धंधा होत है दुनिया मा। कुछ खोलाए उठत तो हमरे दुल्हा देखो दिल्ली परा रहत है, और तो यहीं कुछ करता। बहिनी हो, जियरा क बतिया कैसे कही, करेजवा खुरचाला, बाहर मा कमात है। और वह सरहत अखियक समनवा रहता थोड़े दूर पर। तो कियन तू पढ़े लिखे है, तहार बात सरकार माने। तो मैं पढ़ी लिखी हूँ तो खाली मेरी अकेली जिम्मेदारी थोड़ी ना बनती है, और लोग भी आवाज उठाएं। फैक्ट्री तो बहुत सारी फैक्ट्रियां लगवा सकते हैं। जिस फैक्ट्री में आप लोगों के हस्बैंड बाहर जाकर कमाते धमाते हैं, हजारों फैक्ट्रियां खुलवा दें, 75 जिला है, 75 जिला में सब लोग नजदीक नजदीक काम पा जाएं। सही बात है। रहे दे या बहिनी, चाहे खोलावे चाहे ना दादा, जौने से सब खुश हैं उहे करें, ठीक है। सोचे रहन विकास 9 महीना से पेटे में है, पैदा होइहैं हमरे गाँव में, विकास पैदा हो गया जोधापुरी में। बहुत बढ़िया बात करती हो आप लोग। एक दाईं जो योगी मोदी से मिलक पाए जाइत बहिनी, तो अपने जियरा क बतिया जरूर कहित कि ना हुए तो अचरवे फैक्ट्री खोलाई दे, डब्बा में भरी दिन भर बैठ बैठ हमरे लोग। ना हो चप्पलवे सप्पलवे खोलाई दे, नमकीनिये का फैक्ट्री खोलाई दे पैकेटी में भरी, तो हमरे लोग के रोजी रोटी लाग जाए, चार पैसा कमाई हुए। चुप रहो जिज्जी, केहू का ई कुल नाई चाही, तो अकेल का कर हमरे लोग फहियाई? कहो बहिनी रूमी, जब सब एक साथ सवाल करेंगे तो सब काम होगा धीरे धीरे। अब तो आवे वोट मांगे गाँव तब कही। अरे गाँवे के मनई है एक बात रखता तो देख लेतिउ बहिनी, दिन बहुरी जात विकास यहूँ कुल पैदा होइ जाता। जो भी कार्य हो रहा है उसी में खुश रहना सीखो। और अब इससे ज्यादा आगे बोलकर गाली नहीं खाएंगे जनता से हम। लइ लो अच्छतिया आइया ना, चलिए अब हमरे लोग आगे काम देखी। चलो ठीक है, आइब राम लला का दर्शन करे अयोध्यापुरी में, बाद में आइब, अभी बड़ी भीड़ रही, अंदर जाग मिलबे नाहीं करी तो का जाई। जैसे अपने राम लला के दिन बहुरा, ऐसे पूरी जनता के दिन बहुरत अगर, तो सभे बढ़िया से आराम से करे खाए लगता है, हरो हर ना भटकता। के के जइहें अयोध्या मा, कमेंट कइके बतायो। लइ लेव अइया। लाओ, लाओ, दियो, जैसा राम लला के दिन बहुरा, वैसा जनता के दिन बहुरा।